सुबेर होइगा, सुबेर से काम करे के तुम थका। मैडम कहाँ का होइगा, जा देखा बगिया में बेहोश यहाँ है। सही हो? हाँ, चला देखा का भा। अबे यार, सुबेरवा सब ठीक ठाक रहे हैं। बगिया के नहीं, कुछ करे, वही में बेहोश होइ गई, गिर। अरे दैया, छम्मक छल्लो। ओए दैया, हे, ये तो बहुत गरमान या हो, हमें लागत बुखार है इनके। का जानी, वही जंगलवा में कुछ करत रही। कोनो नजर उजर तो ना लग गए? अब का ये नजर लाग गए, कुछ और लाग गए। लेकिन हम अपने जान के ताए जौन है ना, जाते उनका वैद के लेके आई थे। हाँ। हाँ, और हम इनका जौन है तू देखा, हम वैद के बुला के लेके आई तहन। हाँ, तो तू जा वैद के बुला के लेके आओ, हम अपने जान के पकड़े ही। हाँ, पकड़े। हाँ। अरे डॉक्टर साहब, देखते रहे, एक ठे मेहरारू की तबीयत खराब है, बेहोश हैं। का भा है ओका? बगिया गए रहे, कुछ कहे हुए, बेहोश हो गया है। बेहोश हो गया है? हाँ। अच्छा, चला, देख जाओ। चल, हम देखते हैं। आओ। चल। चिंता ना करा, डॉक्टर के ले आवा ही हम। हाँ, देखो। ए, डॉक्टर साहब, आ जा तो। जान, तू चिंता ना करा, तोहे तो हम सब कुछ कइ दिया, चाहे घर जमीन सब बिक जाए। का भा? ये इनका ये देखा, गरमान ऐसी है, हमका लागत है, वो मुड़ो उड़ो गरम गरम चलता है। अब डॉक्टर साहब अपने हिसाब से जाना, पैसा चाहे जितना लागे, हम एकदम नदी के पानी की तरह बहाए देब डॉक्टर साहब। चुप रहा। हाँ, डॉक्टर साहब, तो बहुत बताओ यार, ये का करता है? कहाँ से लाया है ये वैद? नाड़ी दिखाए के। डॉक्टर साहब, इनका बचाए ला, चाहे जौन करे के पड़ जाए आज। हमें इनके जान चाहिए बस। एके जान खतरे में है। का करे के पड़ी डॉक्टर साहब हमका? हमरे जान के जान खतरे में है। हाँ, कुछ खतरे में है, लेकिन हम दवा देब, ठीक हो जाए। डॉक्टर, मेहरारू हमारी ई कैसे कहता है जान की जान खतरे में है? अब एकर तू दू जने जाना। तोहार मेहरारू, हमार मेहरारू। एक घर पड़ोसी में है का? हाँ, तो हमार पड़ोसी न, हम रही ज्यादातर परदेस में। तो का विचार है, दवैया करी कि ना करी? नहीं, दवैया करा, अब तो पैसा तो जो लागे लगबे करे। अब दोनों जने लड़त रहा, पहले समझ अब ना लड़बे डॉक्टर साहब। हमें पैसा से मतलब है। अब इनका ठीक हो जाए, इनका ससुर के बताई तो बाद में। अब तू आपन जान बनावा, चाहे उनके जान बनावा। डॉक्टर साहब, दवैया करो, नहीं तो अच्छा। बेचारे कुछ हो जाए तो हम का करब, चार ठो लड़के हैं। तो डाली देख ली। निकल हुआ ना तो, यही तो। तुम्हें काहे कल्लाती है यार? नहीं, मेहरारू हमार तुम्हें का कल्लाती इतना? चाहे जहाँ तो डॉक्टर साहब। दवा लिया सब जो धड़कन तो चलत ही है के। यार, देखे नहीं देता है। ए, तू बीच में नहीं, तो ऐसे ना टोए दिया भाई। हम सही नाड़ी नहीं पकड़ पावत है इनके, बिना कान लगाए। और चाहे जहाँ टोए लिया, वहाँ ना छुआ। इतना तो पकड़ता है बहनों, हम पकड़ता है डॉक्टर साहब। हम जब तक यह पे कान ना लगाऊ आपन, हाँ। तब तक हम समझ ना पाऊ तो डॉक्टर साहब, तू लगाओ। हाँ। मेहरारू हमें जान बचाओ, बचाई जैसे बचाओ। बस अब हटाओ, हाथों लगाए हैं। कुछ, कुछ। जियरा है भाई, हाँ? हाँ, कुछ, कुछ है। जियरा है तो डॉक्टर साहब हमें दवाई लिख दिया। अब्बे जौन आटे, हम तो चाहे जौन आटे जड़ी बना के देते ही। हाँ, डॉक्टर साहब, हमें दे दिया। हाँ, ऊ जड़ी जौन आटे, हाँ। तुहें एक घोर के, पीस के, हिलाए के, तो पियाया। ठीक है, हम हिलाए के पियाओ इनका। हाँ। ई डॉक्टर साहब कैप्सूल है का, ई करियवा? हाँ, हाँ, कैप्सूल ना है। तब डॉक्टर साहब का ये एक बनाए है बुक के, अच्छा, अच्छा, जड़ी बूटी है। जड़ी बूटी है। जड़ी बूटी ना कुछ और, तो चेक कर लिया पहले। अरे नहीं यार, अब हमार बीमारी है, एका हम सीधा हिमालय से लेके आवा है। तो डॉक्टर परेशान ना हुआ। एक काम करा तू, ए, दो जने एक काम करा कि वो जाके छंगड़ी के, ओके बकरी के दूध देखा, डॉक्टर साहब, हम तो रहित परदेस में, हमें उतना पता ना है ना। हम ना जाब, तू जा, हम डॉक्टर के बुला के लेके आओ, तू दूध हेर के लेके आओ। अच्छा ठीक है, तू देखा। और डॉक्टर साहब तनी ध्यान दे रहे हैं ऊपर, हम जात ही दूधवा ले आई रपट के। अच्छा, करे ऊपर, हाँ। हाँ। अरे भैया। हाँ। हमरे उनके तबीयत खराब या है। उनके के बे? अरे मैं मेहरारू के। कौन वाली? लाना कुछ। हाँ। तब? तो वके तबीयत खराब है, हमें वो बकरी के दूध चाहिए। हाँ। ई बकरी तो आए? हाँ, हाँ। और सुना कि तोहरे के यहाँ बहुत बकरी दूध है। हाँ, हाँ, ले, गार लिया, गार लिया। तो गार के तू ही दे दिया? नहीं, गार अपने हाथे। अपने गार लिया हम? हाँ, हाँ। कुछ कहे तो ना? नहीं, कुछ नहीं कहे। आज तो पकड़िन? हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। हे, देखे, लात वात ना मारा यार, काहे से गई हुई लात मारा थी? नहीं, कुछ न मारे, ले आओ। चला। रुक जा, रुक जा। मारे ना, मारे ना, मारे ना। छोट के तो बकरिया है बे। हे, याके तो है ना बे। कहाँ? दूधवा। पहले देखबा तो। अरे यार, ई कौन बकरी यार? रुक जा यार। पनवावे परे, पनवावे का। अरे बे, ई तो बकरा है साले, पकड़ लावा है का? कहाँ बकरा है? जा यार, तू तो कसम से बकरी बकरा नहीं समझ पाए। सुन, सुन, यहाँ। यही के गाड़ी लिया। अरे यार, डॉक्टर साहब कहे यहाँ बकरी के दूध। डॉक्टर ससुर को पता है बकरी आए, बकरा आए? हाँ, इहो सही कहा था, उनका का पता बकरा के दूध है, बकरी के दूध है। निकाल। चलो ठीक है, तू बताया ना। बैठ के, बैठ के, बैठ के। अच्छा, लइ जाते हैं बकरा के दूध और डॉक्टर के ना पता चले। हाँ, क्यों पता लगे? हाँ? जा, जा, जा। ठीक है, उनके जान बच जाए, होए बकरी बकरा में का अंतर है? हाँ। हाँ? हम जाते हैं फिर। नहीं कुछ। डॉक्टर साहब, ले हम दूधो ले आवा है। ले आया? हाँ, हाँ, हाँ। वाह, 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 वाह। थक गवा, बड़ी दूर है भाई। अच्छा। हाँ, बहुत दूर, बड़ा लंबे। मेहनत कर डाला। अब इनके तान हम जान दे सके, ना। सब का आवा, चाहे भुइँ जमीन सब बिक जाए। वो तो जान दे लायक है ये, हाँ, तो बस। हाँ, इनका ठीक कर दिया बस, कैसे? यार, ये एकदम चंगा हो गए हैं आज के बाद, समझा। दवाइया पियो डॉक्टर साहब, दवाइया चाहे पियो। चाहे जय हराई जोता। नाही, वो तो हमार तो कोनो दिक्कत ना है, वो तो सब अलग बात है। पहले इनका पिया दिया तो। अच्छा, पियाओ तो है भाई, लिया, तू अपने हाथ से पियावा। हियाँ लाओ, हम पियाई। अच्छा, लिया, पिया दिया, तू ही पिया दिया जब। बहुत तेज पड़ोसी है ना, थोड़ा ध्यान दे। हाँ, बस। अरे बे, ए, मारे लागा का यार, तू दवाई अरे, पिया था? दवाइया ना पियाई। तो पियाओ का, एक ऊपर चढ़ बैठा था। अरे, तो ऊपर ऐसे बढ़िया से। अरे यार, ऐसे कह के, ऐसे पिया नहीं सकता। घुंघटवा खोल थोड़ के, यहाँ सब यहाँ ना डॉक्टर है, यहाँ नहीं, बस, ले। ये हिलत लाग है तो हाँ, डॉक्टर साहब। अरे भाई। डॉक्टर साहब, अब तू जा, हम अब हाँ, नहीं, नहीं भाई, होश आ गया करे, बस ज्यादा से ज्यादा 2 मिनट में। अच्छा, देखा कुछ हमें लगा हिलत डोलत तो है। हाँ, हाँ। हमें लगा जियरा आइगा है, वाह, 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 यहाँ घुटना में। यहू धड़कत है। हाँ? यहू धड़कत है। हाँ, घुटना में जीव आइगा, हमें लागत आवत है धीरे धीरे। अबे आ गए 2 मिनट में, परेशान न हो, बहुत परेशान न हुआ करे भाई, हम जानते हैं, समझे नहीं, डॉक्टर साहब, बस ठीक हो जाए बस। अरे एकदम चंगा हो जाइए, बस वाह। पैर वैर हिले लाग। बस, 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 बस। हाँ? अब तो डॉक्टर साहब जा सकत हैं। हमार फीस जौन अटे, डबल होए, जान ले। तू चिंता ना करा। हम बिना डबल के ना चल अब इनके अलावा हमार क्या है? बिना डबल के हम नहीं चल पाइत ना। तू डबल का हम तुका चौबर देते ही, चलो। अच्छा। चल हम गेटो पर ले तुका छोड़िए, पैसा की चिंता ना करा, पैसा तो हम बहाए दिए जैसे अच्छा, हाथ ठीक है। हाथ के मई लिया जान ले, आज नहाए ले नहीं तब मरे पैसा तो गाँव। नहाता नहीं। रुपया हाथे के मई लिया, अच्छा। क्या मतलब अच्छा, समझाए? मेरा नहाता ना है, गंधई ले यार। नहीं।